Oh, no, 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 no. अरे राम हो, कहाँ जात है? अरे राम हो, अरे राम, अरे राम हो। लड़कियन के ज्यादा दुलार कइ दे तो उनका अपने कान्हे बैठावा तो कान्हे में चढ़ के मूतत हन। का कही, जान एकदम पैदा कइके हम पछतात ही। विवाह ले बरज के अगर कुछ बोल दे, तड़ुआई के भाग जाए। ननियौरे हुई गया होए, अपने मामी के लगे पहुँचे रहत रोज। मैं पता न का देथिन ओकरे मामी, रोज जात देखई। चलत ही अब का कही जाते, देखी त कहाँ बा। चली देखी तब का कही, एकदम करिहइये ओरिहइये फिरात बा। साइकिलिया पता न कहाँ ससुरवा खड़ी कइ देहे बा। कुछ समझ में आवत नाहीं। साइकिलिया कैसे बुझरी ना चलत बा, लागत चक्कवा ऊपर है का? वाह, बड़ी समस्या। भगवान जान लग बहुत गलत किया, लूल लंगड़ बनाए होता रच के तबहु। आन्हर लेकिन बनाए के बहुत गलत किया भगवान, तोहका हम कभौ न माफ करब जिंदगी भर। आन्हर बनाए देहे है, रच के अगर आँख देहे होता तो रास्ता में अपन चलत, थोड़ा नैन सुख मिलत, माल साल तो देखित। अब ससुरे बा आन्हर बनाए देहे है, रास्ता ना देख पाइत, ये कहे माल पानी देखे के। एक ससुरे दुआरे ही पता न गड्ढा खोदाए देहन सारे, पता न का उपायन है। सारे निकरच के जगह रही तो यहीं खोदावे के रहा। का ना जानता है ना आन्हर मनई। अरे सारो, हमका पता रहा, हम गिरब जरूर। खोदाए हैं सारे। अब लागत डंडा उंडा लेके चले के परे का आगे। चलत ही, अगर आज मिल गया न कतहूँ हुए ना, तो ऐस मारब ना, एकदम मोहि के मारब, ननियार का है, वो पूरी जिंदगी में अपने कतहूँ कौनो रिश्तेदारी न जइहीं, हियाँ तक कहे न जइहीं। एका ना जानतन बाप आन्हर बा, का परेशान करी, लेकिन लड़कियन चिबिल्ली जवन कहा बा, एकदम परेशान कइके बहाइ देहीं। भगवान, चलत ही मनाइ चुनाइ के देखा, कतहूँ ख्याल रखा। अरे राम हो, कहाँ जात है? अरे राम हो, अरे राम, अरे राम हो, कहाँ गिर गए? लाग जहाँ लागत बा, टेरिया ओरिया सब टूट जाए, बैठ जाए एकदम। पता न कहाँ गिर गया साइकिलिया, पता न कहाँ बा, कहाँ बा साइकिलिया? हे भगवान, काहे तू हमका कौने जिंदगी पाप के सजा देत हा? इतना बड़ा हम दोष नाहीं किहे रहे जौन तू हमका ये भुगावत हा। सब कुछ ना देहे होता, गोड़ जिन देहे होता, हाथ जिन देहे होता, मुँह जिन देहे होता, आँख जिन देहे होता, लेकिन हमका देखात होत। का कही, हम कहते हगे के बिना कुछ जिन देहे होता, लेकिन आँख देहे होता, हम कम से कम अच्छे से देख के चल सकत रहे। साइकिल पता न कहाँ बुझे हेरान रहत रोज छिनारी, रोज हेरान रहे, जैसे मनई भई बे, ये भैंस जैसे जान भर के भई बे तोराई खेरा जात है। एनहु छिनार हेरान यहिन, अगर इनका पा जाए तो मोहि के मारब, तोड़ मरोड़ के ना दबाई के बेच देब हम कबाड़े में। पता न कहाँ छिनार मिली इतना यहिन। जा छिनार, ना मिलबू जा, जात ही अब। अब चलत ही जाए दे, ना मिले तब। डरात ही कौनो गाड़ी साड़ी वाला धक्का न मार दें। ससुर, लड़ भिड़ न जाई। पता न कहाँ चलत ही। ये सारे अब निकलत देर ना, दुआरे से कांड शुरू होइगी। अब पता न कैसे उतना दूर जाए पाउब। पता न कितना पताल लोक में गिर गए रहे। चढ़त चला आवत है, चढ़ाई न खतम होत बा। पता न कई फीट गहिर खोद देहेन, और हमका लागत अनपढ़े रोड बनाए होए, जवन के सीधा पताले में जात है। सारन का आवत जात कुछ न रहे, बन जहीं इंजीनियर। अनपढ़ गंवार रोड बनवे लगहीं। सरकारो पगलेट होत है, अनपढ़े गंवार के इंजीनियर बनाए दे और उन्हें पेमेंट दे। हे भगवान, अगर हमार आँख ठीक कर देबा तो तोका हम 1 किलो रबड़ी चढ़ाउब, एकदम ताज़ा माल। हम जानत ही ठीक न करबा, लेकिन कह देत ही, जानते हैं छिनरा आदमी है, बुढ़ाई दाईं कौनो लड़की सड़की लेके भाग ले। अरे बाप बिपता एकदम, भगवान माई तो नहीं देता, हाँ कि मर जाई हम। ई सरवा विवाह ले पता न कहाँ चला जात है। यहीं दुकनियो पता न कहाँ रही, दो ठो लड़कियाँ न वह दौड़ही, कहीं आई गयन, आई गयन। लइ ले कुछ, नाहीं तो उन्नो बेचारन गारिन देही हमका। लागत के बहाना का दुकान पे। भैया, हाँ, ला, 10 रुपये दे, दू बिस्कुट तो 5-5 वाला। अरे ले यार, 1 घंटा का लगाया है, बाटा नाहीं का केहू? अरे ज्यादा मन ना हो तो जाई दूसर दुकान हम देख लेब। जल्दी से दा, ज्यादा लड़की हैरान मर है रही। लागत कौनो ससुरवा बाटे ना का, सुनत नाई है। जाए न दें, जिन दें, वही हाल बा कि पैसा गन्हात बा। न देबा जिन दे, जाते हैं, मनते दूसरे दुकान देख लेब, बहुत दुकान मिले हैं हमका। मेहर लइके पड़ा होइहैं कतहूँ, हमका पता है दुकान सुकान मतलब बा नाई। मेहरारू पाई गए होइहैं, सोवत होइहैं लइके, दुकान चले चाहे ऊपर पे रही। जिन दे, जात ही हम देखब कतहूँ और। हमका पैसे देक बा, दुकान थोड़ी कमी बे। चली अब हमका लागत बा निचकाता हुए पहुँचउ वाला है। चली। पता न के लड़ जात हैं। गलती होइ भाई, आन्हर मनई है, माफ करा। का किया थे, मारा और पीटा जिन हम्मे, तोरे गोड़े गिरत ही जाए। माफ किए भैया, गलती होइ गई, चलत ही, हाँ। हमका लगा कैसे एकर गोड़ धरता है, तो खंभा है। अरे बच्चा, हम जानी मनई आए, हम सोचे सीधा मनई आए, कुछ बोलता ना, गोड़ ओड़ धरे लागे। रास्ता वैसे जाए का बच्चा? अच्छा, हाँ दादा, हाँ दादा, ऐसे सोझे जाए। चला ठीक बा। हाँ, ई पकड़ के लगा। ठीक है, चला, चला, जात है ये। सीधे रास्ता बा, लड़के बता दे, सीधे जाब अब। देखा बा, बड़ी समस्या है। अरे भैया देखा, देख कितना खम्भा गाड़े हैं सर रास्तवा में, बीसन खम्भा गाड़े हैं, बार बार लड़ जाता ही, बा बड़ी समस्या है। अरे दादा, खम्भा ना है, मनई यही जो लड़ गया है, देखात नाहीं का तोरे? अरे बच्चा, अब एक लड़के बताया खम्भा गाड़े हैं कुल, हम जाने खम्भा में लड़ाई, वैसे लागत है टाइट एकदम खम्भा की नाई। चला ठीक है बच्चा, जात रहे अपने ससुरारी। जीवन में का का परेशानी देखे के पड़े, हम ना समझे। भैया देखात ना है, पुरनिया आदमी है, कुछ बोला जिन। अरे ससुरा क्यों लिया ले होता, देखात ना तोरे तो। के का लिया ले, ससुरारी जाते रास्ता ऐसे सीधे बा। हाँ, जा आगे बा रास्ता। ठीक है, चला बच्चा। अरे सराय कितना खम्भा गाड़े हैं, दुअरवा लाइट लेत हैं, ऐसन खम्भा गाड़ के। यही घरा है, कहाँ पहुँचे है? लागत फूफा आई हैं का? फूफा? फूफा पा लागी। अरे भाई, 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 ससुर तो का हम हेरत ही हुआँ घरे। अरे भाई, और तू यहीं आई है? हम हेरत एकदम परेशान है, जानता बाप आन्हर बा, तो चला आई है, मामी के देखे आई है। मामी तो कौन मंत्र दे हैं रे? फूफा, हम हई, हम्मे का मारत है? हम के है? गगली करता ही आई, भुलाई गया तू। ससुर ननियौरे आए के बाप के भुलाई गया, फूफा कहाते है तू? हाँ? अरे फूफा, हम ही है। हमका पट्टी पढ़ावत है तू? हम्मे या कूटत आए हैं। हम बच्चा पैदा के तोका हमका गगली सिखावत है? अरे माई, अरे माई, अरे माई हो। भैया हमका सिखावे? और मारब हम, बहुत मारब। काहे मारत आए हैं? मारत मारत मार डालब। हमका इतना भोगाया है, कहाँ गिरत पड़त हम आया, तोका हेर रही। गिरे कहाँ लड़ गया, बीसन दाई खम्मा में, कतौ हुआ, कतौ हुआ, एकदम परेशान कर ले यार। फूफा का इनका मारत है, तोर बेटवा ना होई, मान मान से दो है। हाँ? नहीं मारा तो मार जावा। बुढ़वा अनहरू आई है ना आज, फूफा बना है। खीस बनाया है। तार मनसेधू है तो बतावे कि नहीं? बताओ नहीं, आधा मन पूछ नहीं सकते, बोलत है फूफा हम है, फूफा हम है। हमका पता हो तोरन घरे भाग का आइबे, से बतावत नहीं है। के भाग का आइबे? लड़कवा हमार। कादनी के हसार के बाटे यहीं आया है रही। यहीं मामी के देखे आवत हूँ। मामी ओका चूरन दे हैं। ए, नहीं आए बाटे। अरे बेटवा, गलती होइ गई, माफ कर दिया। हम जानी हमार बेटवा नहीं आई। हमका पता है कि यहीं भाग का आई होए, तब हम यहाँ आए हैं। हाँ, माफ कर दे। तू माफ कर दुल्हन, हाँ, माफ कर दो। कुल छोड़ा दुल्हन, जा पानी सानी लावा पियावा। थक गए एकदम, जान एकदम परेशान हो गए, सुबेरे के निकरा ही हम। हम पानी वानी ना पिया फूफा, इहाँ से चला जा चोमार से, ना तो कूटब हम तोहका बहुत। मारा ओरा ना दुल्हन, जाते ही हम अपने बहनी ओरे, वहीं खाब, वहीं रहब, वहीं पानी पियब, वहीं हेरब, ठीक है? लेकिन बूढ़ पुरनिया आदमी, एक तो आन्हर, मरबू, मारा सारा ना, तोरे ये सब हम जाते ही कहूँ अबो न करब। आ जाए, आया जी ना, तो आ जाए, ठीक है? कोट की धाई दी है। जा यार, हाँ। खा जिन पर। अरे तो आन्हर मनई देखत ना रे, हम जानबूझ गलती थोड़ी के है। जाबा नहीं तू। अब हम जात ही। हाँ, हम चिन्हब ना फूफा। फूफा है। लड़का फूफा बना है। अरे तो हम कहते ही आन्हर है, तुसे आन्हर होता, तुसे माल गलती कर देता तो। तो बोलता ही है। जा, भागा, हट। हाँ, देखात ना एक तो और वहीं में, वही हुआ है, देखा।